प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद, कालिया प्रधान। साले, तुहें रस्ता में बताएन कि काला पीला ना कहो, जनता के सामने अगर काला कह देबो तो वोट दी? बा, बचपने से कहत आई था, हरदम घूम घुमा। तो ओका भुलाए जाओ, काला ना कहो, बिगाड़ू प्रधान जिंदाबाद। हाँ। हाँ, और भारी मतों से अबकी विजयी बनाओ, भारी मतों से विजयी बनाओ, वोट दियो। हाँ। मेहरारू मरद सबे दियो। ठीक, ठीक। हाँ। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद, डामर सारे। अरे, प्रधान जी जिंदाबाद, जिंदा। हम्मै चमचा बदले परी लागत है का? नहीं, नहीं, प्रधान, धोखा हो गया, धोखा हो गया। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। जय राम। जय राम, जय राम। अबकी चुनाव लड़ गए। जरा गोड़ पकड़ो। नहीं, हाँ? हम बिचला गोड़ नहीं पकड़े दीत। अबकी इलेक्शन लड़ गए हैं। हाँ। और भारी मतों से विजयी बनाओ। तोहरे लोग डबियाए गए। डामर घत मुँह लिहा, बीच चौराहवा मारा गयो है कचर के, तुहें वोट के दी छिनरे के मामला में यहाँ? हमार गलती नहीं है। हम नाहीं बताएन कि तू डामर हो। वो सब बात छोड़ो। हाँ। मारा गया ना, नवा खून ना। हाँ। दूसरे घर मा कूद परबो तो मारा जाबो। तब। हाँ। अब वो सब बात बहुत पीछे छोड़ दियो। कई किलोमीटर? अरे, अब जैसे 4-6 साल पहले की बात हुए, हाँ, हाँ। तो का पीछे जाए दियो। हाँ। आज देखो, का है मौके पर। कितना ईमानदार और जुझारू और कर्मठ, इनके से केहू है वो महामोजो। हाँ, हाँ, ठीक, लेकिन और होनहार? तब? होनहार नहीं? होनहार। होनहार तो है ही है भाई, इनके का तो होनहार के और रंग? हाँ, रंग? तब? पक्का रंग? तब? हम कलर बदलवाले में से नहीं थी। सही बात है। छूटबे ना करे जौन कलर हुए। वह तो कहाँ छूटी? कलर के बात ना करो। हाँ। हाँ, होका सब छोड़ो, पीछे करो वो सब बात। अरे चलो, ये बात है कि जैसे चुनाव लड़ गया ना, हम्मै खाली पद चाही। पद? कितने पद हो? प्रधानी के। अच्छा, अच्छा। हम खाली ग्राम सभा में अपने घूमी, राजा बन के। और हम्मै दौलत के नाई काम है। अच्छा। हाँ, दादा हमरे मर गए, पूरा खेत हमरे नामे होइ गए, और 2 बीघा खेत बेचन है। हाँ। और पूरा पैसा ऐसे लुटाए देब जनता के पीछे। अरे यार, तब और तो जवान, हम यार। और सुन लियो, जवन आई बजट में हमरे, हाँ। वो सब पैसा खाओ पियो। हाँ। हमें पैसा की नहीं जरूरत है। देखो, जैसे खेत बेच बिगाड़ू प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जा जीता हो तू। और जे जौने लड़कन के शादी ब्याह नहीं भवा है, वह लड़कन के शादी कराई। यार, तो हमहू तरोड़वा रहन यार। हाँ, और जवन रास्ता नहीं बना है, हाँ। रास्ता बनवाई। तब? अगर पक्का घर है, गिरवा के छपरा करवाए देबे। तब तुम्हें लाड़ के वोट दी? उल्टा, वो जैसे छपरा, हाँ। पक्का बनवाए देबे। हाँ, यस कहा। हाँ। चलो ठीक है तब। और हमरे राज में हाँ। कौनो चीज के कोई तकलीफ नहीं होई। प्रधान बनबो, राज के बात ना करो, राजा थाना पुलिस, ग्राम सभा में हले नहीं पाई है, बगैर बिगाड़ू फोन कर लिहा। हाँ। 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 चलो ठीक है बाबू, चलो। हम तुम्हें भारी मतों से जिताइब, जितना हमार पहुँच लागी तुम्हें वोट देवाई पाए। बस। बस, जैसे बस। नया उम्र है, हाँ। चार चार ठो माल सठियाए होबो, उन्हों से कह दिया हो। 28 ठो ही। हाँ। 28 वोट तो वैसे तार है। बस, बस, बस। और जब बिटिया वही कहिए महतरियन से, हाँ, तब तो उन्हों, वोटवा। तब यह मतलब 2 लाख रुपया घरे भेजो इनके शाम के। हाँ। हाँ। शाम के 2 लाख रुपया हाँ, बाबू, घरे भेज दो। ठीक, ठीक। हाँ, हाँ। चलो। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। ब्लड प्रेशरवा प्रधनवा जिंदाबाद, जिंदाबाद। दबाई दे सार नटैया जो तो मर जब ब्लड प्रेशरवा का हुए रे, ब्लड प्रेशर का अच्छा, ठीक है प्रधान जी, चलो। हाँ, चलो। ब्लड प्रेशर प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। अरे, ये हमें ना चुम्मा। भैया, हाँ। चुनाव ले प्रधानी का, अच्छा। तो ख्याल रखियो हमार। अरे यार, पूरा मौजो तोहरे सब यार प्रधनिया खड़ा होइ जाबो, हम ना जान हमार भैया जीता था ये। गाड़ी में दम के हो भाई, भर नाई दिखाई पड़ रहे, केहू हुआँ खेते में मिल जात है, केहू रोडे में मिल जात है। असल में यहाँ बेरोजगारी बहुत ज्यादा बढ़ गवा है। हाँ। तो हम सोचे थे कौन मेरे का प्रधनिया लड़का तब पैसा लागत है 10-15 लाख, ऐसे ना होइ जात। अरे भैया, ये पूरा मेहनत सारे चमचा, चमचा तोहरे सब काहे राख के चलत, हम ना जान पाई यार। का करी, बेटा, चमचा के कमवा नहीं चलत है ना, 4 बीघा बेचे हन बाबू। 4 बीघा बेचे हो? और तब? हाँ। हाँ। तो जैसे जीत जाबो तो कौन कौन काम करबो? जैसे जीत जाबे, तो जैसे जे रड़ुआ है, उनका बियाह करवाई देबो पहला नंबर। हाँ। दूसर नंबर, जैसे केहू छिनरो नहीं बाझा है, हाँ, हाँ। ये चलत है तो ओका छुड़वाई देबे। हाँ। तीसर नंबर, अगर कहूँ खेत वेत के मुकदमा चलत है तो ओका सलटाई देबे। सब कुछ कम हो तो हम करी थे भाई। अरे बहुत ज्ञानी है प्रधान जी, वोट दियो इन्हें भैया। जाओ जीता हो। पक्का? हाँ, जीता हो हमरे तरफ से। बाबू ख्याल रखियो, हाँ। अपने घर भरे को वोट दबाओ, अपने महतारी बहन को वोट दबाओ, अपने मेहरारू को दबाओ। हमार बतिया। हाँ। हमार मौजो में इतना पकड़ है ना कि 300 वोट एक तरफा छर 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 परी तोहरे। बाबा! हाँ। 300 वोट? 300 वोट। इनके घरे 1 लाख रुपया भेजवा दो संझा के दिन। कम है, 1 लाख में झाट का हुआ? तो एक काम करो, 1.5 ले लियो, बात खत्म। 1.5 ना, हाँ। 2.5 लाख रुपया भेजवाई दियो। हाँ। हम दाब के तोहरे नाम से पार्टी करवाई ना बगिया बगिया। बस पक्का है, 2.5 लाख भेजवाई दियो। हाँ, चलो ठीक है। अब जाओ वोट मांगो, जीता हो। हाँ। ठीक है बाबू, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। प्रधान जी जिंदाबाद। पाए लागी बाबू। हाँ, जियो, जियो भैया, जियो, जियो। जैसे वो फोन पे गूगल पे चलावत हो? हाँ, चलाइत है। तो वह पैसा भेजे ना प्रधान जी बिगाड़ू। अच्छा, अरे रहइ दे तो पैसा कौड़ी कौन काम है? मने रहइ दियो हुआँ। हाँ। प्रधानी के सवाल है कि रहइ दियो हुआँ? लाओ मार दी, कौन मारे का? अरे तब दइ दियो भाई, ठीक है रही यार। है, लेकिन वोट कटे ना भाई। पूरा वटवा, अरे 2 लाख रुपया देत हो बाबू, तो मने लाओ। अपने समझ के तो दिया जात है। यही स्कैनर पर कइ दो भैया। हाँ। बिलान दास। यही पर? हाँ। होई गए। और सुनो, हाँ। प्रधान जी से बताए दियो कि हमरे तरफ से निश्चिंत रहे, हमसे वोट वोट मांगे ना आई है, कहि दियो। हाँ। हाँ, हम जान लो दिहा। मतलब जान लिया, 300 वोट धरा है, कहूँ कटे के ना है। कहूँ ना कटे के हो, जान लो उनके जेबी में धरा है। हाँ। और एक दो घर और है, वहीं तनी भर हमार कम बैठत है, हाँ। तो हम बताइ देब तो जाए के वो मिल ले है, लेकिन ओका बाद में बतइबे। बाबा, ठीक है, चलिए तब हम ना। ठीक, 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 ठीक। जाओ सार लोग, जौन गत करब तोहरे सबके ना जानी पइबू। बेच डारी, अब ले आई भैंस, 2 लाख रुपया पायन, अब कवन टेंशन है? भैया। अरे तोहरे सबके यार आदत ना ठीक है, गोड़वे पकड़त हो। अब भैया प्रधानी लड़ा है बड़के भैया हमरे। हाँ। तो गोड़वा पकड़ब जरूरी है बाबू। तो गोड़ पकड़े कौन काम है, जब हम कह देन वोट तोहरे सबका देबे। हाँ, वो अपनी गूगल पे के बार कोडवा दियो। ई का करे? पैसवा नाहीं लेबो? रहाई देते हो, हम मजाक किहन हा। नहीं भैया यार, अब हाँ। दीनी प्रधान जी तो यार तुहें दिया बाबू। कै रुपया दीन? 2.5 लाख यार। हाँ, तो मार दियो। होइ गए? हाँ। ठीक है। अब जाओ प्रधान जी से बताई दियो कि हमरे घरे वोट मांगे नहीं है, फिक्स होइ गवा, 300 वोट उनके जेबी में धरा है। हाँ, आओ यक्को बेवड़ा बचे ना पावे भैया कि जे ना पिए, सबका अरे हम पिया दे। बेवड़ा बेवड़ा है ना, सबका हम ठेका लिहन भैया। हाँ। आप फिर जानत हो? हाँ। ब्लड प्रेशर के चर्चा चली बस। हाँ भैया। चलित है। ठीक है, चलो, चलो। और जानेमन का हाल? और बढ़िया, आपन बताओ। हमार सब बढ़िया है। अच्छा। अरे, बीचों में ना आए, अपन काम में बाझा रहन ना। हाँ, हमको लागत रहा कम है कोनो बात। एक तो ये प्रधान सारे जीव कच्चा किया है, जहाँ रोडे में निकरो, हाँ। ये आधा घाटी को, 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 को लगाए है। तो मच्छरान है, वोट पड़े वाला है, तो मने तुमसे तो ना कोनो मांगे आए रहा? ना, अभी तक तो ना आया। हाँ, तो बिना हमरे पूछे क्यों दिया, उन्हें का हम बताई दी है। तो कहाँ हम वोट दिए जाए थे केहू कहिया? हाँ, हाँ, वो है बतिया है ना, बिना हमरे पूछे ना दिहो बस। हाँ, ठीक है। हमारा वो मना पता नहीं काहे बगदत रहा कि जैसे कुल बहुत गिरा गिरा क्वालिटी के लड़ गए हैं। अच्छा। हाँ, अब दो मिला आपस में एकदम जाने बहुत मजबूती लड़ा है। पुरनके प्रधान मर गए, उनका लड़का चला गया लंदन। हाँ। अब पूरा सीट खाली है, सारे जीत ले हैं सारे बेवड़वे। तो जीते दियो, हमरा से कौन मतलब है? हम लड़बे रहन, अपना सोचत रहन। मने तोहरे इतना पैसा कहाँ बाटे? हमार खर्चा तू देखी नाहीं पावत हो, प्रधानी लड़बो तू? अरे है हमरे दिमाग भैया, जैसे अबहीं एक महीना बाकी है चुनाव। हाँ। कितना पैसा लागी? 5-6 लाख रुपया लागी। कहाँ धरे हो इतना? अरे हम 4.5 लाख रुपया के व्यवस्था कर चुके हैं। अच्छा। हरामी नहीं कम कोनो चीज मांगे तो कहे हमरे पैसवे ना आई है, ओकरे दाम 4.5 लाख रुपया धरे है। अरे जानेमन प्रधान बने दियो ना, तुहे मौजवा के हम रानी बनाए के तब राखब, भाई तो कहाँ जानत ही जानेमन। देखब। अरे देखब ना, कौन दिक्कत है? अब जवन जवन चीज तुहे कहबे, बस वही मेर करो, देखो तुहे कहाँ से कहाँ पहुँचाई दीत है। ठीक बा तब। अब्बे ना, प्रधान लोग वोट मांगे हैं तोहरे हियाँ। अच्छा। हाँ। अब्बे करिहैं तो। आई हैं, हम भेजब, अब्बे ऐसा ना आई हैं। हम खुद भेजब और बता दी तो का दिमाग में रखे रहो। बताओ। आई हैं, पलझुआई लेख अपने हिसाब से, वही मेर वाला पलझुआई के, और कुछ पैसा कौड़ी ले लेख है, बस ओकरे बाद हम बताइब का हुई। ठीक है। ठीक है? हाँ, जाने रहो। अरे प्रधान जी, एक चीज तो बगत गवा। अकिल कटवा जौन एक्कै ठो घर नाई बना है, वैसे गया ना यार, तो एक ठो लेडीज रहा थी भाई, बड़ी बदतमीज ही वो, वोट दिए नाई कहा थी। अरे हम कहन तहा नौवा लिहन की बिगाड़ू हुए तो कहती कालिया कालिया उन्हें वोट दे दी, उनका मुँह के देखी रोज। तो हम ई कह रहे हैं, चक्कर अपने चमचा के सथवा चला जाते हो, कोनो मेर बतवाई लेते हो, वह सिर्फ बगदत है। हम सोच रहे हैं कि 100 के 100 परसेंट वोटवा तुम्हें दवाई दी भाई, कि दोबारा तोरे सामने क्यों खड़ा ही ना हुए। हाँ, तो यही लागे जाओ, देखो। ठीक है, ठीक। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। जानत हू कि हम चुनौवा लड़ा है? हाँ, जानित है। अच्छा, अच्छा। सुनेन रहा। तो हमें कुछ पता चला है। का? अरे सीधा बैठो। ऐसे बैठो यार, घूम जाओ। का पता चला है? ई पता चला है कि हमरे खिलाफ जात हो तू। अरे, तुहूँ जस बाटो प्रधान जी, हम तोहरे खिलाफ जाब भला? हाँ, तो वोट हमें ही दिही। तू ही के दियब हम वोटवा, ठीक बाटे, तू ही जितबो। बस, चुनाव चिन्ह हमार का हो जानत हो? का है? खटिया। खटिया है। हाँ। अच्छा। अबे तू जान नाहीं पाए रहा चुनाव चिन्ह में जान। नहीं तो अभी अइबे नहीं कियो, कोई अरे कैसे जान गए ना, वो आए कोई कह दी, हाँ, और का? अब वोट हमहीं दिहु। हाँ। हमसे सरियारी प्रधान अपने ग्राम सभा में है नाहीं कोई, लड़ाई तो बहुत जने लड़ा है। वो तो जनता ही है, हाँ, तोहरे वो आधे जने ब्लड प्रेशर लड़ा है, 14 बाई धाग है। इलेक्शन लड़ी है हमरे सामने। ये हरामी उनका चमचा प्रधान जी। हाँ। चमचा उनका। भड़ुआ, प्योर भड़ुआ। अबहीं तक मेहरारू सप्लाई की लाए लाए। हाँ। अब उनका ब्लड प्रेशर के वो चमचा बन गवा। वाह, करी थे प्रधान। हाँ। अच्छा, सुनो प्रधान जी। अरे, बहुत ओके, बहुत मामला है। अब तुसे कौन कौन मामला? अरे, हम जानी थे कुल ओकरे बारे में, ये तुम ना बताओ प्रधान जी, तू नीक हो बस और का। हाँ, वोट हम्मे दिहु। हाँ, पहले अपने चमचा कहिया यहाँ से कतौ जाए, हम कुछ पर्सनल बात करे का तुमसे। पर्सनल बात? हाँ, अरे तो पर्सनल बात करो, जान लो दहिना हाथ हो हमार। नहीं, कतौ यहाँ जाए। अरे कौनो बात ना मैडम जी। नहीं, नहीं, जाओ तू यहाँ से, इन्हें भगाओ पहले। अच्छा, चला जाओ हो, जाओ तो तुम। चलो ठीक है, हाँ, अब हम बताइत है। फिट कर लियो लेकिन। फिट कर लिया, वो होटल बैठो तो आइत है हम। बताओ का बात है? प्रधान जी कहत रहन कि वोटवा तो तुहीं के देबे हम। हाँ। थोड़ा हमार दिक्कत पड़ गवा है। कौने चीज के? अरे पैसा वैसा कहिया। अरे पैसा खाली मुँह खोलो। बस वो पैसा हमरे पास बहुत है। 4.5 लाख रुपया दे दे तो वोटवा। 4.5 नहीं, 5 लाख ले लियो। हाँ तो दे दे। हाँ। लेकिन वोटवा तुहीं के देब, तुहीं जीतबो। हमरे पटरी चाहे मरद रही है, हाँ। चाहे हमरे पटरी मेहरारू रही है, हाँ। हमरे जीते के बाद सब बिल्कुल खुशहाल रही है। तब वह तो हम कहित बे, तुहीं जीतबो अब की। तो हम जीतब तो ठीक है। लेकिन पैसवा दे दियो। बिल्कुल पैसा ले लियो। हाँ, बस हाँ। इहे कहे। अब ओकरे सामने कैसे कहीं बेइज्जत हो जात न बई। नहीं, नहीं, सही है। तब। ये सकंते हमसे कह दिहु, कोनो बात ना है। पैसा ले लियो और खाओ पियो और गाँव गढ़ी में जाए के सबसे बताए दिहु। प्रचार करवा हाँ, कि वोट बिगाड़ू का दिहु, चुनाव चिन्ह खटिया है। ठीक है। हाँ। अरे जैसे खटिया का हम दिक्कत होई, जैसे बाजी मेहरारू सोचे कि खटिया बनाई दिया भाई, तो चारपाई कह दिहु। हाँ, चारपाई कह दिया हाँ। भाई। तब और? और तब ठीक बात। और कोनो दिक्कत तो ना है? ना, और कोनो दिक्कत ना है हमें। हाँ, हाँ, बस ये दिक्कत रहा। हम प्रधान हैं, कुल दुख सुख पूछे खाक है हमार। हाँ, खटका ना ले, वोटवा तुहीं के दियब हम। हाँ। हाँ। तब जाई? हाँ, जाओ। सब ठीक है। ठीक। भरोसा रहा हम पर कि दिल लगनी जबान नाई काटी हमार। नहीं, नहीं, हाँ। जबान नहीं काटब। जाए थे तब। ठीक है। तो भौजी, अब क्या हमारे दिया? अरे उठो तो, ई का करत हो? अरे उठो तो, बताओ। काहे रोवत हो भला? हम एक देबो कि नाहीं देबो, का बताओ? का दिए बे? वोट। तो तू वोट मांगे आया, कम से युद्ध करे आया हो भला भाई? युद्ध करे ना आयन है। हाँ। ए तो मैं आंसू पोंछ दो भाई। 4 बीघा बेच के लड़ा बाटन प्रधानी चुनाव। अच्छा, चिंता ना ले, तुही कोटवा दिए भाई हम। चुनाव निशान किया रहा है। हाँ, खाए ना, खाली दबावे खाए। हाँ, ठीक, बटन मुँह पता है, बटन हुआ दबाई जात है। तो हमें हाँ, हाँ, अरे बपई, छोड़ दियो। पहले कहा देबो कि ना देबो? हाँ, देबे। हाँ, देबो? देबे। तब ठीक है, तब एकदम हम ठीक ठाक हैं, कोनो दिक्कत ना है। ठीक है, ठीक है। पहले चमचा के अपने हटाओ, तुमसे कुछ बात करे के बा हमें। तो बताओ ना, कोई नहीं, दिक्कत नहीं, ना। इन्हें हटाओ अरे, पहले। हमारा दहिना हाथ हुआ है। दहिना हाथ हो चाहे बावाँ हाथ हो, हम उनके सामने ना बात कर सके। जा रहे हैं, ले जा तो। जाओ। नमस्ते मैडम जी। हाँ, हाँ, जाओ, जाओ। वोटवा दियो। नमस्ते बाबू, चल भाग सारे। हाँ, बताओ मैडम जी। तू इतना नीक उक लागत हो प्रधान जी। अच्छा? हाँ, बहुत नीक लागत हो। कसम से? तब और का हो? हमार मेहररुआ कही तो हम जान दे दी, सही बताई। अच्छा, अच्छा। हाँ। तो हमहू तो कहे तोरे मेहररुआ से कम थोड़ी ना है। नहीं, तब तू का करती जान ना दे, क्योंकि प्रधानी चुनाव लड़ा है ना। नहीं तो हम जान ना चाहे तुमसे। हाँ, thank you, धन्यवाद। और बताओ? ओ, प्रधान जी कहत रहे, एक ठो मजबूरी आइ गवा है। कौन मजबूरी आइ गई? तू का करती तो अपन गाँड़ मराइ सके था और तू बतिया छोड़ दियो। गाँड़ नाई मरावे, हम पैसा चाहत रहा कुछ। अच्छा। तू जनता के लिए इतना नाई कह सकते हो? मने प्रधानिया के चुनाव हमें जीते के है, ओकरे करते चाहे पैसा दिए के पड़े, चाहे अपन जान दिए के पड़े। 5 लाख रुपया दे दो प्रधान जी। 5 लाख? हाँ। अच्छा, चलो, का ठीक है। सोचत हो, दे दियो। अरे, 5 लाख में तो हम चुनाव जीत जाबे, 5 लाख कहाँ दे दी तोहका हम? इतना नहीं कह सकते हो हमरे लिए तू? तोहरे लिए तो हम बहुत कुछ कह सकित बाटे। तो 5 लाख तोहरे नोटवा से जान हम जीतबे। अब हम ही तो है, ये है, अब हम नहीं दे तो हार जाबो। नहीं तो हम एक दिहो का पहले बताई दी थे हम। हाँ, तो हम तुही देबे। चलो ठीक है, 5 लाख ना है, हाँ। 4.5 लाख तो ले लियो। 50,000 रहाई लियो, कुछ काम वाम कर चलो लो। ठीक है, 4.5 लाख दे दियो। हाँ, ठीक है, हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है, चलित बाटे। अभी हमें बहुत दूरे जाए हाँ, हाँ, ठीक। हम एक दिहो, हाँ, हाँ, तुही दियो, जाओ। हाँ, ठीक है, चलित है, मैडम जी, नमस्ते, नमस्कार। हाँ, हाँ, जाओ। पता नहीं कहाँ रह गए, अभी तक आए ना आए हुए। इतना लेट कैसे लाग गए? अरे, कुल कागज पत्तर सोझवावे में बाझल रहे ना। अच्छा, मिल गए कुल? कुल नोटूज करवा रहा बैंक से। हाँ। हाँ, कुल चालान फालान होत है, अंचक पंचक 1000 के, ओका करवायन। हाँ, होई गया कुल? पत्तर दुरुस्त करवायन, हाँ। चलो, बढ़िया है तब। तब वो दुई जन का हम भेजे रहे हैं, कुछ आए रहे। का भाई? एक जने 5 लाख, एक जने 4.5 लाख रुपया लिए। तो भेजवाइन घर? अबे कहाँ भेजवाई? तो ओका तू ले लिहो, फोन लगाई। ओका तो ले लिया हम। अब सुनो। का? अब प्रधानी हम लड़ा। हाँ। वही पैसा। हाँ, लड़ा ना। चमचा बनाए ना हम। सब चमचा लेके घूमत है तो मने हम चमचा लेके जई मिला आयरिन, तई मिले के पास चमचा। अरे तो चमचा से दबदबा नहीं बनत है पूरे मौजो। अब तो बनता है। कुछ ऐसन करो ना कि वे दोनों मिला सारे आपस में लड़ जाएं। अच्छा। हाँ, लड़ मिट जाएं सारे, गोड़ हाथ तूर लिए लड़के दोनों मिला। अब बची हम अकेल, और हमें पैसो बच जाए और लागत है निर्विरोध हो जावे। तो वो तो हो ही जाए, लेकिन काव करे ऐसन? ऐसे भिड़ाओ कुछ। तोहरे घटी हम जो कहूँ मेहरारू होई ना, तो 36 कला पसारी। हाँ। जौन तिरिया चरित्र रचित ना, कि जान ले लेते एक दूसरे का। अब समझ में आवा? हाँ, आई गवा अब समझ में। हाँ, तब उहै बतिया है। बाकी पैसा पहले ले लियो, तब ई सब काम करियो। नहीं तो पैसवा अब्बे भेजवावे कहीं ना है। हाँ, तो हम ऐसे चला जाब, नहीं तो साले जान जाइए तो बकचोदी हो जाए। हाँ, हाँ, वो है ना। ठीक है, तब जाओ ना, होते हुए कौन। तो रुकी थोड़े, कहे चमचा तो तुम्हें बहरे जाओ। अब तो चलो घरा में है, तो फिर कुछ काम है, तो बाद में है, तब पे जाई, हाँ? चमचा हो, वही रहो तू, क्यों आई ना, तो पूछ बोले आओ। एक मिला तो दई गवा पैसवा नगद, लेकिन अबे एक प्रधान ना आया है, पता नहीं कहाँ है, पता नहीं कहाँ रहि गा है वह। पालागी। खुश रहो, खुश रहो। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, का हाल है? और बढ़िया। हेलो, बैठो प्रधान जी। यह स्वेटर चाहिए गोबरे? हाँ। कि कुर्सी दे दिए हैं? हाँ, हाँ, ना, अब हमरे घरे आओ तो इज्जत करे के बनत है ना। हाँ, तब और का, इज्जत तो देही परी प्रधान जी का। हाँ, तब जैसा प्रधानी हम इन्हें कह सकित है। कह सका तो कोनो दिक्कत ना है। हाँ। हाँ, हम वोट जब जीत जाबे इलेक्शनवा, तब जान लो प्रधानी नहीं रही है। बस और हाँ। का, नीको लागत हम प्रधान है, प्रधानी। चश्मा इनका उनके घर लागत है प्रधान जी, कुछ कुछ। केकरे घर? वह उनके घर। आए हटाओ, का कुल काम के बात करो, रहे जो। अरे चश्मा प्रधान जी, तब पैसा। पैसा काहे तू परेशान हो पैसा खाती? काम बा हमर। जैसे बहुत बड़ा अमाउंट है वो 5 लाख रुपया, अच्छा। छोट तो है नहीं। हाँ, हाँ। अकाउंट नंबर लिखो एकरे खाता। वही में लिख दो कुल। खाता नंबर लिख लियो। लियो प्रधान जी, खाता नंबर वाला लिख दियो। हाँ, अब्बे हम जाए के तत्काले ट्रांसफर करवाए दी थे तोहरे नाम से। और प्रधान जी, एक ठो बात बाटे। कवन बात है? उ जौन ब्लड प्रेशर प्रधान है नाई, हाँ। खड़ा है अब की। हाँ, हाँ। वो हमें छेड़त है बहुत ज्यादा। छेड़त है? हाँ, बहुत ज्यादा तंग करत है। कहते मैं वोट नहीं देबू तो साथे यस वस कही। अरे हम लटाई मुँह मूत मारब, हमरे बारे में बतायो ना रे, कितना हरामी है ना। बताए ना। माने जबरदस्ती वोट लिया प्रधान जी, कौन हम बात? कहे ना हम बिगाड़ू प्रधान का वोट दे तो कहते बिगाड़ू का लिया, का वोट देबू तो तुहाँ ऐसा वैसा कही ढारब। हाँ। हाँ, कहे तू हमें मारे के धमकी तब उनके लिए अब ठीक नहीं है। अब जहाँ पायन, जहाँ देहलातन मौकन, मने साले चुनाव तू लड़ा है, चुनाव हम लड़ा हन, तो हमार विरोध काहे करो? ओए, अब बताओ, तोहरे रहते हमें क्यों ऐसन मेर काहे ठीक नहीं, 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 बिल्कुल नहीं। अच्छा, कुछ जबरदस्ती तो नहीं कहीं रहा? नहीं, कहत रहे, अगर उन्हें वोट देबो तब करबे। तब करबे? हाँ। तब उन्हें करे लायक हम ना राखब अब। हाँ। हाँ, कुछ करो। अब पकड़ में मोर दिया उन्हें। हाँ। हाँ, तू खटका ना किहू। जब तक हम जिंदा हन, तोहरे ऊपर अगर कोई आँख निकाल, आँख से दियख लीन जेका आँखिया से निकाल लिया। हाँ, हाँ, पता रहा एक बात जाने रही हो। तब जाओ प्रधान जी, वहीं होइहैं कहूँ। तू निधड़क रही हो, चाहे जे आई, बिल्कुल बेफिकर बात की हो। हाँ, ठीक। और कौनो बात होई तो तुरंत हमने लेके फोन की हो। हाँ, बस। तो बताई दी थे तुम्हें हाँ, पहले से। अब उन्हें हम निपटे ली थे। हाँ, ठीक। गोबरा, हाँ। चल लटांग मुँह मूत मारी सारे के चाहे जहाँ मिले। चलो। आओ। निधड़क रहे हो तू। अब की कोई नहीं है टक्कर, ब्लड प्रेशर है प्रधान लड़पक्कर। सर, मुझसे छितराई लड़पक्कर का हुए रे? ए, ए, साले। हे, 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 बिगाड़ू, कहाँ है लड़की छेड़ी साले? वो तेरा तो कंटेंट कहाँ छेड़ी थी? कहाँ छेड़े रे? हाँ, मारो, मारो, हे, भाग चल, एक पंच परी साले फूट जाए खोपड़ा पड़ाई। काहे मारो? ए, रुक। ज्यादा होशियारी ना, पकड़ टेंगरिया पटक दे, मर जा, बक जाने रहा। हम पटकब चूर। काहे छेड़े साले? का छेड़े हैं? का छेड़े हैं? हाँ। कौनो लड़की छेड़े हो वोट मांगे गयो रहा? लड़की का? हाँ। हम कहाँ लड़की छेड़े हैं यार? साले। ये ऐसे उठाई ना, ऐसे मर जाबो, बहा जाबो, बा जाने रहो, भले भले सर। ए, भलो, भाग साले यार। अबला ना, ये तो का छेड़ी है सब। कहाँ छेड़े रे? क्या छेड़े हो यार, क्या का छेड़े हैं? लगनी नाम का अपने ग्राम सभा में खूब लड़की ही। हाँ, हाँ। होका तू छेड़े होई? राम, राम, हम कसम भगवान की उनका हम ताके ना छेड़े तो बतिया छोड़ दे। वो रोवत रही, जैसे जान पर रहा कि नदी बहात है आंसू खोकरे। कहाँ छेड़े? काम तो बहुत बढ़िया फिट किहू। अब हम देख के ना सारे लड़के मारा जात है। लड़त रहे दोनों। अरे एकदम खून के प्यासा है कुल। अब तो कमवा काम होइ गवा, 14 लाख रुपया तक लगभग इकट्ठा होइ गया। अब लड़ा जाई प्रधान। तब चल पूछा। का हो? हाँ, पुछाई थे ना, काहे इतना भड़का बाटे? हाँ, ई पूछा। साहब पहले का कर बैठा हो? तू कहाँ रहे? तहार तो जमते ना है। ए, आए रहे। तोहरे के हो? जमावे आए। चुप रहो चमचा तू। यक्को बात बोले हो ना बेटी। चमचा तू चुप रहो ये बस। सार चमचा, अब केकर चमचा हो? अरे हम अपन पर्सनल चमचा देखी दाखा रखे हैं। देखो का डमरा का हरदम फोनवा आवत बाटे। केकर हुए हो? का भा बताओ का पहले, जौन बात करा वो अटस वटस हटाओ। हाँ। का भवा? अच्छा तू ई बताओ, तू का हम कब छेड़े ना? कब छेड़े? हाथ ना लगा, मार तमाचा। ए, गिर जा। तमीज से थोड़ा। ना, तो बताओ, हाँ, दूर से बात कर। कब छोड़े ना तू का? काहे बदतमीजी करत हो प्रधान? ना तो कब छेड़े नहीं इनका पूछा। छेड़े वाला बात छोड़ो, पैसा वाला बताओ। हाँ, ये बताओ, 4.5 लाख हमसे लिहे हुए कि नहीं लिहे हुए? नहीं दिए हुए। अब पटका मर जाबो, हमार 4.5 लाख दे। का बा तू का दिया हुआ 4.5 लाख प्रधान जी? और 5 लाख हमार? तू कब दिए हो हमने? अरे हरामी ना भाई, वो इतना खतरनाक खाता में ट्रांसफर भय है, प्रूफ है मेरे पास। अरे प्रधान जी झूठ ना बोले, हमने नाइक अपला और ये बताओ बिलानदास, हाँ। तू तो कहा रहे हो दिल्लगना हम जानते नहीं हैं, और हियाँ कुर्सी लगाए तू बैठा हो। नहीं जाना यार, वोट मांगे आए रहन बाबू। वोट मांगे। वोट मांगे। वोट मांगे? क्या वोट? तब प्रधानी खड़ा भय। प्रधानी खड़ा भय हुए? तब। तू हो? अरे तू हाँ। कैसे हो? दाब के खटाओ मत जाओ, हाँ। औकात में औकात में मारो। मारबो। ये सार कब से प्रधानी चुनाव लड़ गवा है? साले तू 2.5 लाख रुपया हमसे लिहो, 2 लाख रुपया कितना दियो रे? 2 लाख? 2 लाख, हाँ। और 2.5 लाख हमसे लिहा सार। तो भाई, जब वोट दिए तो 2.5 लाख कि अपना लड़ाई खातिर दियो रहा, लिहो रहा। अरे प्रधान जी, हाँ, 2.5 लाख दिया रहा। जब तोहरे पैसवा दियो पर पार्टी हम करवायन, तो कुल पूछे के दिया, तो हम कहन हम ही खड़ा हन, तो कुल हमें दिया कहा थे, तो हम खड़ा हो गए। हमार पैसा दे साले, हमार पैसा दे। भाई, यार, भाई, ए, केस पैसा? मारो, मारो, मारो साले, मारो। बड़का चमचक झाड़ बना ए, पैसा दे। क्या पैसा रे? क्या पैसा? क्या पैसा? पैसा क्या? हमार 2.5 लाख दे सारे निकल। हे, मारो, 5 लाख दे, 5 लाख दे, 5 लाख दे। पुलिस बुला, पुलिस बुला, पुलिस बुला। दे 5 लाख। हेलो, साहब, यहाँ आए हैं, दो जने छेड़ा थे, एक ठो अबला नारी हुआ है। आओ। काट फोन, काट। 376 सुने। बाबा, ना करो। 376 सुने हुआ है, गड़िया फाट जाई। हाँ, सुने। कौन बयान देबे रे? कह देबे हम रेप करे के कोशिश करी हाँ, था। हाँ। अरे बाप ये तीन जने आए रे रेप करे, गाँव वाले कहाँ हो? आओ तो। हे, गोरे, चलो। नहीं, नहीं, रुको, पुलिस सब कर, रुको। नहीं, साले। ए, कपड़ा, कपड़ा अरे रुको यार, पैसा ले लो तब चलो ना। नहीं, हमें पैसा काम है, चल ले है। सारे आज नहीं, पुलिस कहीं कार्रवाई हुई तब। नहीं, हमें पैसा नहीं चाहिए, हमें पैसा नहीं चाहिए। चलो यार, चुप, सारे। तोर चक्कर में हमहू पैसा पाए। का है, चुप रहो, का तुम्हें चाहिए? हाँ? का करा जाए हमें? 1-1 लाख रुपया दोनों जने दे दो, जाओ। हाँ। का करा? यार, वैसे इतना रुपया क्या, 1 लाख? 1 लाख आओ। दे दो खर्चा। अरे प्रधान जी, दे दो, हम कैंसिल करे ना आवत है। सुनो, रुपया पैसा ना दे पाइबे। हाँ, तै बतवा रे, रुआ का, रुआ का। सुनो बतिया हमार। 112 रुआ का। अरे बहिनी, हमार तोहर बड़वा पकड़ के यही मेरे काम ना करे। ए, हे, सीधा खड़ा हो। सीधा खड़ा हुआ, बकचोदी ना करो। सुनो, डॉक्टरी हुआ था। आते फिर साहब। हाँ, आओ, आओ। बकचोदी ना करो। आवत सुनो, बलात्कार के डॉक्टरी हुआ था। का? तब रेप केस लागत है। हाँ, तो हाँ। साहब, भैया डॉक्टरिया होए पे पता चली अब। मेहरारू कह दी तो हाँ। चाहे तो डॉक्टरी वॉक्टरी ना होए। प्रधानी खड़ी ही लौड़े मिलवा दियो। पैसवा 1 लाख रुपया। पैसवा दियो तब जाए। हे बाबू, हे। काम करो भैया ना, हम चुनाव में न लड़ब, हम तोर सामने बैठित बाटे। तू हमार वोटर बन जाओ, हम हाँ, ठीक है। हाँ, बस ठीक है। हाँ। और तू बन जाओ। तोरे बीच में अब कौनो चारा ना है प्रधान जी, अब का करबो? 1-1 लाख रुपया देबो कि हमरे साथे प्रचार करबो? हम प्रचार करबो। प्रचार में ठीक रही। हम हो प्रचार में करब। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद। ए, तुम यही में ना लगावा जाता। हाँ। हाँ। बिलानदास प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद। प्रधान जिंदाबाद। चलो, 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 चलो। जिंदाबाद।